एक दिना भोले भंडारी बन के ब्रज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले, मैं भी चलूँगा तेरे संग में। राधा नचे है श्याम के संग में, मैं भी नचूँगा तेरे संग में। रास रचेगी गोकुल प्यारी, हमें भी भा दो प्यारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिना भोले भंडारी बन के ब्रज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। कोहू के यार फोन आए गो भिनसारे भिनसारे। हेलो, हाँ बिटिया। नमस्ते अम्मा, चंपा बोल रहिन है। नमस्ते बिटिया, नमस्ते। और भले है? लड़के वड़के भले हैं? दमाद भैया भले हैं? खाना पीना होइ गवा? ए अम्मा, खाना पीना होइ गवा, लड़के वड़के स्कूली गए। हम या कहत रहिन है कि राखी निच्चाय आई है, अब की भैया वैया केहू घुघुरी लइके आवा नहीं, रोजे हम निहारा करी थे कि कबे हमार भैया आवे, कबे हम मइके जाई। हे बिटिया, का बताई तुमका, तुम्हार तीनों भैया परदेसे में हैं, और भैया केहू है नहीं। देखा कौनो रोज केहू जो मिले विले तो अपन घुघुरी लइके पठाई देबे, चली आयु। अबे तो भैया तुम्हार है नहीं, जनबे करत हो। हे अम्मा, गुड़िया राखी एकदम मूड़े पे है। अबे कहा थे कि भैया है ये नहीं है, कौनो रोज पठाई देबे। भला बतावा ले, हमरे हियाँ सब बिटिवे कब से आया के बैठी हैं, हमहू सबका आवे करना चाहिए। अरे कम से कम भैया नहीं ना भौजिन हरी लइके चली आई होती घुघुरी तो ज्यादा भले रहते। चमेली बहिनी फोन करे रही ही, कहत रही ही कि हम रोजे निहारी करी थे भाई का कि भाई आज के आवत ही, आज के आवत ही घुघुरी उघुरी लइके। आखिर भाई राखी गुड़ियन पे घुघुरी लइके आई तबे तो बहिनी नहीं है, लेकिन कहत ही रोजे निहारा करी थे, भिनसार से संझा होइ जात, भैया अउबे नहीं करते। तो हम बताएन कि भैया परदेसे में होइहैं, लेकिन कि का हुआ तीन तीन ठी भौजी हैं, ऑटो साटो चलत हैं, ऑटोवे पर के लइके घुघुरी चली आवे। हे बच्ची, हमार चलता है नहीं, तुम्हार भौजिन हन के चलता है। और हमार मारे गोड़ हाथ के पिरात, बरखा बूंदी हुअत रहत है। अब ऑटो पाटो जनबे करत है, ठैया से मिलते नहीं, सड़की पे जाए तो मिले। अब सड़की ताई के काव लइके जाए, और फिर हम चाहे जितना कहब, ये सब जइहें थोड़ा अपने अपने मन के, हमारे एको सुनती है नहीं। तो का मतलब है अम्मा तुम्हारा? तुम्हार का मतलब है? भला बताओ ले। तो फिर जौन है हम सब अउबे न करबे, जब भाई भौजाई अउबे न करिहैं घुघुरी लइके, तो हम सब अउबे न करबे, अपने अपने ससुरेन में रहबे। हे अम्मा, चाहे भाई भौजाई आवे और चाहे न आवे, हम आज बहन चमेली बहिनी का फोन कइ देबे और दो मिला बहन पहुँची टहाए के। बताओ ले, निच्चार चली आवत है गुड़िया राखी, अबे हमें सबके खिया घुघुरी नहीं है, का हुआ रखिया के दिना मइके जाबे का? हे बिटिया, ऐसा करा, तुम जौन है, तुम और चमेली बहिनी का फोन कइ दिया अपने, कइ दिया कि अम्मा बोलाई ही, भाई भौजाई हन के पहुँचे कौनो उम्मीद नहीं है, अपन नाराज ना हुआ ससुरे वाले, हम अपन सबके वो तो पैसा कौड़ी दे देब तुमका दू जनी का घुघुरी के हिस्सा, और सब जनी चली आवा। ए मैया, मन के बात करे तो, या मन के बात करे, अपन जब पैसा कौड़ी घुघुरी के हिस्सा दे देबे, तो कहे ताई ससुरे वाले नाराज होइहैं। अपन 2-2 हजार रुपया दे दो, 2000 रुपया राखी के, 2000 रुपया खिचड़ी के। आखिर भाई बहिन बिटिया आवत तो खर्चा पानी तो लगबे करत कि नहीं अम्मा? और हे अम्मा, अब की वही 5000 रुपया वाली धोती लेबे राखी पे, बताए दो भैया से। फोन आवे तो कह दे कि तुम्हार बहिनी चंपा चमेली कहत रही 5-5 हजार रुपया का धोती लीहैं, चाहे भौजाई के जौन है कह दीहैं, लै दीहैं, और चाहे हमारे सबका पैसा दे दीहैं, हम सब खुदे ले लेबै। ठीक है बिटिया, ठीक है, दिए लिए का तो परबे करी कुछ ना कुछ, चाहे जौन दिए लिए का परी। अच्छा हे अम्मा, धर फोन, जौन है कि हमें बड़ी टहल है, और टहल वहल जल्दी से कइके छुट्टी करी तो फिर बैग वैग पैक कइके आई। अहे अम्मा, भौजी हनका कहि देही कि हमरे ताई बढ़िया बढ़िया के अपने गुलगुला उलगुला गोझा वोझा छान डावें। ठीक है बिटिया, कहि देबे, जनबे करत हो अपने भौजी हन के हाल कौनी तिना के है। चारों कइती से बादर घेरे है, कब बरखा बूंदी होए लागे कुछ पता नहीं है। लकड़ी कंडा सब उवत भा है। और देखा कही तो बनवत ही कि नहीं बनवती, अब बच्ची कहि देबे जौन बनइहैं बनउबे करिहैं। हे अम्मा, हम गोझे सोहारी खाबे, दाल चाउर के चक्कर में तो रहिहैं नहीं, पहिले बताए देहु। ठीक है बिटिया, ठीक है, तुम चिंता न करा, देखा बलाई तुम्हारे तीनों भौजी का तो कहि दी। लाओ अपने पतोहवन का गोहराए के बताए दी कि जौन है अपने बनाई जावे, सोहारी बनाई जावे, गोझा बनाई जावे, गुलगुला बनाई जावे। और का, आखिर बहिन बिटिया आवत यहाँ भाई, बनवे का तो परबे करी। बड़की, ओ बड़की, छोटकी, ओ मंझली, हियाँ आओ तीनों तो। आई त सासू अम्मा, का है? चाह पानी तो करी, अब का चाही? का बा सासू अम्मा, काहे के ताई बोलावत यहा? अबे तुमका चाह नाश्ता दई के गइन, करियो अरियो। देख लिया, एक जनी मूड़े पे ठाढ़ ही है, तबो जब तक सबका ना बोला लिया, बुढ़िया का सुकून नहीं मिलते। हियाँ लकड़ी कंडा भीज है, ऐसे में फू फू पहर भर से करी तहे आग नहीं बरे आवत यह है। और यह का न जनी कौन चीज के कमी रहत है कि जब तक तीनों पतोहिया यह के लगे ठाढ़ ना हो जाइए, तब तक यह के मुँहे से बोल नहीं फूटत। का है बुढ़च्चा वहीं? का है कहे ताई चिल्लू गहर मचाए हा? बड़कई जिज्जी हैं तो जौन टहल रही इनसे बता दे तो फिर न भले रहते, हम को बोलाऊ जरूरी रहा है। अरे सुनबो तो बच्ची हरे, हम यह के ताई बोलाइन है कि का खाना पीना में आज व्यवस्था होई रही है? का बुढ़च्चो खाना पीना में व्यवस्था होई रही है? पहर भर से चूल्हा फू फू करी है, आग नहीं निसकती है। अरे हम यह कहत रही है, थोड़ी बनाई दो तू गोझिया, थोड़ी बनाई दो तू गुलगुला, और थोड़ी पूड़ी निकाल ले तू, सब्जी बनाई दो तू, अपन सबके खाए पी लिया जा तू, थोड़ बढ़ाई के बना ले तू, संझो का होई जाते। गोझिया गुलगुला कुछ ना बनी, इतने जोर के बारिश हुअतिया है, लकड़ी कंडा सबके सब उअद भा है। हियाँ फू फू पहर भर से तो करे यही तो दाल चाउर चढ़ाए यही। अब गोझिया गुलगुला को खाई है, को खाई? खाइन खाली जाना तू सबके कि करऊ कुछ जाना तू? मार बरखा बूंदी के दिन लागा है, सबके सब लकड़ी कंडा भीज भाज है। कब से तो हम फू फू करे यही, अब इनके डर लागत है गोझिया गुलगुला के। कसक न बनी है, कसक न बनी, हमारे आडर है, हमारे आडर है बेटा, तो सूधे मुँहे कहत रहिने, गोझिया गुलगुला तुमका सब जनी के बनवे के ताई, तो सुनियो ना। अब हमारे आडर है फटाक से जाए के, बड़की सुन ले कान खोल के, छोटकी कहाँ गए? यही के ताई वहू का बोला, इनके तीनों मिला कान खोल खोल के सुन लिया, चुप्पे जाए के गोझिया बनाई डावा, गुलगुला बनाई डावा, जौन है कि पूड़ी छान डावा, सब चीज फटाक फटाक बनाई के धरा बहिन, हमें खाए का है। और जना हमारे आडर मानत हुआ तो मिलाई हुई परदेसे का फोन है, मिलाई परदेसे का फोन। तुम बुढ़च्चन यही दिना करत हो, यही दिना करत हो, जबे हुआ तबे हमें ताना दियत हो, मिलाई परदेसे का फोन, मिलाई परदेसे का फोन। जौन है कि फायदा उठाए हैं हमार, फायदा उठाए हैं। चलो अच्छा, जौन जौन कहत या तौन तौन बनावे चली थे। चलो बड़कई जी, जौन जौन बुढ़च्ची आडर लगाए है सब चीज चढ़ाई चल के, नहीं तो बहिन जौन है बवाल करवा दे, परदेसे का फोन मिलाए दे, तो हमसे फोन आवे लागे। चलो बच्ची, हम तो वही कहत रहे, जौन कुछ कहा सुन लिया, बस सुनावा ना, नहीं बहन सीधा मूड़न पे चढ़ा थी। इनका नानी हन का न कौनो काम न धंधा, वही दाल चाउर चुरे के धई दिए, सारा दिन पसर पसर के अइड़ाए। हाँ तो नहीं तो, धान कोदो जब से लाग गवा, दूसरे के हूड़ो भाड़ करे नहीं जाती। यहाँ कम से कम जाए 120 रुपया, 150 रुपया लगवाही आए, पैसे कौड़ी कमाए। या बुढ़च्ची जरूर कह के आज कुछ दाल में काला करे है, तब या ई सब चीज के आडर देहे है, नहीं या ई सब चीज बनवाते न हमें कुछ जरूर कह के दाल में काला लागत है। चलो बच्ची, अच्छा होई सही, अब जौन है हबे है, चला चली हम बनाई है, तुम सबको जुहाए देहो जल्दी जल्दी। ये सब है ना सूधे मुँहे तो कुछ समझबे नहीं करती, इनका सबका सोचे कि हाँ सूधे धारन समझाए दिए, तो जब तक इनके सबके ऊपर लाठी गाँव गुहार हुए ना, तब तक ये सब समझ नहीं सकती। ना यह का बुढ़च्ची कुछ करे का ना धरे का, खाली खटक्का चढ़ी आडर लगावे का कह दिया, न जनी को खाए या सब जौन जौन गिनाए है। हमें पता है बड़कई जिज्जी, या बुढ़च्ची कौनो चाल जरूर कई के, या हमें सबसे बतावे या ना बतावे भले की, लेकिन यह सब आइटम ना वो केहू के ताई बनवते है। हमें तो शक का है, हमें तो पूरा शक का है कि का जनी चंपा चमेली तो ना आई है, उन्हीं के ताई नहीं अब बरहा बिंजन बनवाए रही है। हमहू कैसे लागत है, ये बुढ़च्ची जरूर कई के कौनो चाल चलत है हमें सबका परेशान करे के ताई। अब देख लिया 20 तरीका के आइटम बनवावत है। अब है तिनको भी बुंदिया बात से लागत है, हियाँ निनारे में बनाई थे और जौन है कि पानी में पानी हो जाए, परेशानी हमारे सबके। लेकिन यह के बुढ़च्ची कुछ समझ में नहीं होते, खटक्का चढ़ी आडर लगाए दिए थे बस। हम तो यह सोचत रहन बड़कई जीजी, का जनी चंपा चमेली तो नहीं आवत है, नहीं पता लागे चंपा चमेली पहुँचे हाय के। एक तो कौनो भी त्योहार हुआ तो 2-2 महीना पहले से पहुँचत ही हाय के, अब क्यों का हुआ न पहुँचे हाय भला, का जनी पहुँचे न हाय के। बात तो तुम्हारी छोटकी सही न कहा थे, चंपा चमेली कोनो विश्वास नहीं है, घुघुरी जाए ना जाए, यस यहाँ नहीं दुइनो कि चाहे केहू जाए चाहे ना जाए, चाहे फोन फान जाए, बुलावा जाए चाहे नहीं, लेकिन कि पहुँचत ही हाय मुँह उठाए। अब की हमहू सोचे हन, अगर चंपा चमेली आई पहले 1 महीना से, तो हमहू अपने मायके चली जावे, धान वान लागिन गा है, कौनो काम धाम है नहीं, चली जावे मऊ अपने मायके, बनाई है खाई है, केहू इनका बनावे खावे पर नौकर नहीं लाग है। वही तो हमहू बड़कई जिज्जी कही थी, हम सब कौनो नौकरानी यही लगी यही न, जो इनका सब जनी का बनाई खवाई। मामी, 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 हम आइ गइन मामी के यहाँ, खूब झुलना झुलबे, खूब झुलना झुलबे, खूब गोझा खाबे, खूब गोझा खाब, खूब गुलगुला खाब। अरे मोरे माई रे माई, अरे मोरे दादा रे दादा। बच्ची छोटकी, हे छोटकी, आजे राखी आए का रे? हाँ जिज्जी, हमें लागत है आजे राखी आए। हम तो अबे राखी नहीं खरीदिन। अब भैया के यहाँ पहुँचबो नहीं भइन, भैया के यहाँ गबो नहीं भइन। अबकी हमरे भैया घुघुरी लइके नहीं आए। अब बिना घुघुरी लइके आए भला कसक जाई हम? तुम्हार दू जनी के दिमाग खराब होइ गा है का? तुम्हार दू जनी के दिमाग खराब होइ गा है? कहाँ आए आज राखी? अबे गुड़िया ना भय, राखी आए गए। का हुआ बिना भाई के घुघुरी लइके जाए पहुँचबू जाए की, हैं? जब भाई तुम्हार घुघुरी लइके आए तो फिर जाए का है, नहीं नहीं जाए का है, समझियो? हियाँ बरसात के वजह से ऐसे जीव कचाहिन भा है, ऊपर से अब बुढ़च्चिया आइटम बनवा ऑर्डर दे दिहिस है, पहर भर से बनाइत है। अब सब्जी वब्जी बनवाइन कर रह गया है, अब बुंदिया बंदिया लाग, कत्ते जोर पानी बरसे लाग, भीजी भाजी जाइत है। हे भौजी नमस्ते, नमस्ते भौजी, छोटकई भौजी, मंझिलई भौजी, बड़कई भौजी, और सबके उ भले यहाँ ना? अबकी घुघुरी उघुरी ना गए, हम कहिन कि राखी निकचाए आई है, और घुघुरी उघुरी आई नहीं तो का हुआ, अब घुघुरी उघुरी ना आई तो हम सब अउबे न करबे। यही के ताई हम कहिन होए सही, हमरे भाई भौजाई का बहुत टहल रहत, भौजी हरी हमारी छुट्टी नहीं पउती, भाई हरे परदेस में है, लाओ अबकी बियग उयग पियग करी बिना घुघुरिन के पहुँची जाए के। फिर अम्मा से फोन करी तो हम कहिन अपन पैसा कौड़ी दे देहु हमरे ससुरे वालेन का, जौन घुघुरी हुए और जौन है कि जो केहू आ नहीं पावत तो कम से कम ना हुए पैसे दे दू, तो अम्मा कहिन ठीक है, तो वही के ताई हम पहुँचिन है। अरे चंपा चमेली बच्ची, वह बात तो भले आए, लेकिन कम से कम दयू राजा का तो देख लिया तू, चारों कइती से लदा बदा रहे हैं और तुम्हरे घर पहुँचे ना कि बारिश हुए लाग। कम से कम इनके मुँह निहार ले हुआ तू, कतने जोर लदा रहे हैं। आज ना आऊ तू आपन, और फिर इतनी हरजई कौन रही, हम सब कौनो दिन आइत जरूर कह के घुघुरी लइके। हे भौजी, या तो काम है दयू राजा के बरसते बूंदी मा, या तो काम है रोजे बरसिहैं, रोजे गरजिहैं, तो का हम सब मायके न अउबे हैं? आ तो भले वह तब भी नहीं, कौनो रोज करियरे पानी बरस जाए तो हमरे झर्रा मा आवे वाले में बहुत कई के पानी भर जात है, तो गाड़ी मोटर एको चलिहे है ना, तो हमार सबके अउबो न होए। यही के ताई हम सब और कई के चली आइन कि नहीं चमेली बच्ची? और का बहिनी, यही के ताई तो हम तुमका कई चक्कर कहिन कि हाँ चला चली मायके, चला चली मायके, नहीं बरसा बूंदी हुए लागे, तो फिर जौन है रास्ता में मारे पानी, मारे पानी के गड्ढा गुड्ढा है भर जात ही, तो आउब नहीं होते। यही के ताई तो अबकी पहले चली आइन अपन बक्सा वक्सा लइके पियक कई के, पूरा 2 महीना के ताई आई है पूरा बक्सा में कपड़ा भर के। अरे राम रे राम, का होई, का होई? अबे भला बतावा ले, अबे तो गुड़िए के कतना दिन परा है। राम के मर्जी दयू के, तू अबे इतने दिन पहले से आवे कौन जरूरत रही इनके दुइनों के आई, कौन जरूरत रही देखा था? हाँ, अरे बहिनी हरी, कम से कम बरखा बूंदी में अपने सास ससुर हन का बनाए बनाए के खवाउती। जीव चोराए चोराए के आई हैं ये सब ससुरे से, देख लिया, जीव चोराए चोराए के आई हैं। अब हियाँ जौन है भौजाई तीन तीन ठैया हैं, बनउबे खवाउबे करी हैं। अच्छा हे भौजी, हमार अम्मा आडर वाडर दिहिस है कि अपन नीक नीक चीज बनावे का नहीं, का बनावत यह, गुलगुला बनावत यह? अरे भले किहू, भले किहू गुलगुला बनाई जाओ, गुलगुला का देखें तो मुँह में तो पानी ना आए गवा। जौन है ले बक्सा वक्सा धई के आवा हमार अपने कमरा मा, धई दी वही कमरा मा सबसे बड़का वाले मा, जौने बढ़िया मा एसी लागी है, कूलर चलत है, फर्राटा वर्राटा है, सब कुछ वही वाले में बक्सा धरियो। वही में हम अपन दो बहिन रहबे, दो बहिन के लड़के रही हैं, अलग वजह वजह खाई। हे बच्ची, छोटकी कहाँ के दरिद्रिन यहीं पहुँच गए हैं, आए? कहाँ के दरिद्रिन यहीं पहुँच गए हैं, हमें तो कुछ समझे में नहीं आवत है। यही अब हमार मन कहत है, हमहू अपन बोरिया बिस्तरा बांधी मायके अपने चली जाई। इनका दुइनों के केहू पानी का न पूछे तबे भले रहे। अरे कम से कम जब घुघुरी जाते तब फिरावत जातू तब नीक लगते, मुँह उठाए चली आई बिना घुघुरिन के। हे भौजी, अरे मोबाइल बाय निहारत न जा, अब लावा जल्दी जल्दी निखारा और खाई पी। हे अम्मा, हे अम्मा, मामी का देखत यह गोझा बनाई है, पूड़ी बनाई है, गुलगुला बनाई है, हम तो सब कुछ खाबे। हाँ हाँ बेटवा, तुम्हरे ताई तो सब कुछ तुम्हरे मामी बनाए नहीं है, जितना मन कहे उतना खाया। देखत यह बहिनी जीजी हरी, बरखा बूंदी अपने कइती लागी है, नंदई अपने कइती आए आए के पहुँची हैं। एकदम से जीव कचुआए ले हैं, समझ में नहीं आवत है करी तो करी का, कहाँ चली जाई हम। भला बताओ ले, लकड़ी कंडा एक तो अपने कइती भीज है, बरहो बिंजन के जुगाड़ अपने कइती सब बताए दिहे हैं। अरे केहू घुघुरी लइके जाते तब फिर आउतू। अब बहिनी हो रे वे राखी गुड़िया का कतना दिन परा, भला बताओ ले, महीना न है राखी का, पहुँची है कि अब इन सबन से अब कौन जरूरत है, लेकिन कि अब के का है, अब तो हमार सबके रोजे यही गत रही, रोजे तीना तीना के व्यंजन बनवाए के डर लागी। लेकिन के बहिनी हरी करबे का करी, अब तो झेलइन के परे, जब आके बैठ गए हैं तो अब कहाँ चली जाई, मइके तो नहीं जा सकित। हाँ तो भाई बहिनी जीजी सब केहू आई हैं, तो चली सबके बोरिया बिस्तरा लगाई चल के, बरखा बूंदी अपने कइती हुवत है, सबका नाश्ता पानी कराई चल के। बहिनी जीजी हरू बताओ जरूर कइके कि आपो लोगन किहाँ जौन है कि त्योहार के एक एक महीना पहिले से नंदे पहुँच जात ही। हमरे किहाँ तो बहिनी हरी पहुँच जाती, पहुँची गए हैं। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।